ले, ले, जा। दूसरा हमार बारी ना। हमसे तू बड़ी है, चला। ले, पापा। ओ, कब आया तू? अरे यार। ना यार, खेला यार, इनका दिमाग खराब कर दे, ये ले, चला। अब तक बियाह होई, ये खेला यार। क्या ठीक है, ले ला रहा। ये बा। बियाहवा होई यार। कब होए, बता, लड़की उड़की मिलबा ना तो का? मिले। अरे वाह। जीत लिए, जीत लिए, जीत लिए। ए, ए, ए! पकड़ा जा, पकड़ा जा, पकड़ा जा। दे, दे। अच्छा, ले, ले, ले। दे। पागल ला, पागल। पागल नहीं की। जा भाई, जा, जा। वो खेला दिया। दिया कहाँ बा? वाह, वाह। हम जाते हैं घर, बताई दे। जा। हमार टकला ना फोरा। हम अब भैया बता दियो। मैं बता दे। जाते ही भैया बता दियो। चार खिलाई गए। हमरो केला रखा रहा। अरे सारे आया। लो। ले, ओ, दे, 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 दे। दे। हमार हो केला। दिमाग खराब कर जाओ तुम। खेल पूरा बेकार हो जाता है। हाँ। चट्टा। देखो जा। ए, चल, जा रे। बाद में देखे जा। तू जा अपने घरे जा, भगा ये से। पहले जनता ना जाओगे, झुमका बनावा। चलो। एक ठे निकली है। लाई दे हमका। मैं पानी। हाँ, खा लेंगे। या। आओ दादा, अभी अब ना होए। कम बिया। आ बियावा। अब तक बियाह करे होता हमरे ना। भैया के बियाह भवा। अरे बाबा, घर ये तो है, भवा ना भवा। अबे भवा ना, चाटी का देला ना। भैया के भवा। भैया के भवा। कब कर बियाह? हाँ? कब कर बियाह? हाँ। हाँ। तोरे भैया के बियाह भा है, तो भैया के मेहरारू खबर का नहीं? क्यों रे? फिर का, आपन बियाह कब करे भी बताओ जल्दी से। भैया कहा तब करब। ओकर कौनो मेहरारू मिलबे ना करे, देख ले। मिले। लॉलीपॉप खाए खाए भाग गए, भाग। खेलो जा यार। ए, बना दो मेरे घर में। हट, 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 हट। चल रे, चले जा। चल, भाग गए, भाग। भाग। खेल पूरा बेकार कर दी। चल, चल। ई का बात है? ई पीछे पिछड़ा वाली बीमारी लाग गया का? हमसे बियाह करबू? आपन शकल देखे है, हैं? हाँ, देखा तो ही। ए, हमार है का बे, शीशा में जा देख के आवा आपन थोबड़ा। अच्छा, 2 मिनट रुक, हम हाँ, जा, भाग आई। का भा? शीशा देखा है। ऐसे तो उर्फाने से हमका ढकेल चला जाता। ऐसा होता। देखिए। ए दाता गाड़ू फिर पहुँच गए। देखिए, है मूड़ में बार नहीं बा, दाढ़ी में है, पाइप लागी है। बियाहवा करबू फिर? तोहका बियाहवा हमार भा है, तू पगला उगलाई गा का? बियाहवा कहाँ भा बा? हमार भा है। कहाँ लड़किया के नाई बा? हमरा तीन ठी है। कहाँ है? घरे यहाँ। हमसे कही लेतो का बा? लड़कवा के खिए? तू? इनका। पहले ना हम बियाह ना होता है। ए भगवान, आज हमरे पाले पड़ गया। हटा हियाँ जाई हम। हम करबू कि ना? भैया पूछे है, भैया से, भैया पूछे। ए भगवान, तू जा, नत्या, का जानी का जावा, मरे हमसे तो बियाह का करबे तू? जड़ात है। जड़ात है? तो एकर मतलब ठंडी बितावे बरे लइ जाता। हाँ, और केथा बिना बियाह होत है? देखा तू बुढ़ाई गा, हम तोरे साथे बियाह उआह करब। बुढ़ा नहीं, यही बार नहीं वापस। नउआ लई। हो जा बे। नाहीं माँ भैया रोके, चुम्मा ना द्या, अपनी मेहरारू के द्या। हाँ तो कहा, बियाह करे का देबे ना? तो बियाह हो ये दे, बियाह चला पहले करा तो। पैसवा लेहे यहाँ? पैसा नहीं बा। तो बियाहवा कैसे करबे? पैसा से बियाह थोड़ी होता है। अरे माला खरीदब्या, आय? फूले का सेंदूर खरीदब्या, तो तोहका ना खरीदब्या तो कैसे चलबे? अब भैया करिहे ना हमरे। और जौन हमारे को मनसेधुआ का करा? तो भैया करिहे ना। भैया करिहे हमरे मनसेधुआ से? नहीं, करब हम बियाहवा। भैया करिहे, पैसवा कौड़िया भैया देइहे। जाके पूछ के आओ। जाई, कहाँ मिलबू? जा तो खेते में, यही रहा खेते में। तो पूछ के आई? घरे आई फिर? नहीं, अबे पूछ के आई, नहीं भैया बहुत मारत हैं। जा फिर पूछ के आओ जल्दी से। हाँ। अरे भैया। अब का बा बे? अरे भैया, अब तू हम आपकी लगन बियाह कराई दे हमारे। भाग सारे यहाँ से, दिमाग ना दिमाग है, बियाह कर। चुप, पहले चुप, चुप। अरे, पहले लड़की उड़की देखा जो के घर परिवार तोहरे लायक ही है कि नहीं है? मगर लड़की एक मिली बे। कहाँ मिली है? वही खेतहरिया में। खेतहरिया में कौन तोके लड़की मिल गई? अरे जा अपने भैया से पूछियो तो बताया। कौन लड़की है? चला दिखावा। चल देगा हम। बड़ा भी है शौकिया। आपको तो काई ले यार। सारा हमार पियरवा चड्डावत है गोरुआ। का भा? आ गया? आ गए, का भा? अरे एका रोंदबे बांधबे कि नाही? रोना बाना बात खाली भाई, रोना बाना थोड़ा काम से रहे, का बताइए। बसवा काटे है, भियान लाग रोना जाए, ठीक है? देखा तो सारा पियरा चड्डा तो एमा का मिले? का मिले सब चड्डा? चला भाई लाग बांध दे, ठीक है? की है बात है तो कर दे। जा लावा, बाबा। सबरवा लावा, गदलवा लावा, बसवा लावा, गाड़ गोड़ दी, ये कहे ना होता है। ए भगवान, अब फिर आए के पड़ा। ये है भैया। के है ने? अरे, तू हमका जौन चार बार है, वो बिनवा वहाँ का सारे? भैया नहीं, यही जौन अब बियाह कर, हाँ, हम यहाँ नहीं, हाँ। तू ही नहीं हो बियाह कर, हम अरे नहीं का। भैया, के है ने रे? बहुत परेशान करत रहे ने, इनका बहकावे बारे हम ऐसे बोले, लेकिन फिर आई गए हमरे मुड़े बेचारे। के है ने होए? अरे हमरे भाई है ने, कहा मेहरारू है का है? का लागत है तोका? अरे भाई, गलती होइ गई, माफ कर दे, थोड़ा दिमाग, मोटा दिमाग। अब भाई मारा भी एकदम बांस उचार में 20 20 बार, 20 मनई भाई। चुप रहा। बियाह करे आया अरे है। भाई, थोड़ा पागल है, हमका माफ कर दे। ए, ले, ए, चल, जा, ससुर। पागल खाना में भर्ती करा। पागल हाथ लग, तारा ताई गाँव का मेहरारू दिखावत है। अरे, ये खुदे कहन लड़की आटे। तो लड़की आती है खेत में, लड़की हेर जात, घरे हेर जात लड़की। अब भाई तो दिमाग हो जाए सही, जान ले आओ। कहाँ? मान ले वो पागल है, तू उतना पागल है। अरे, मान ले। तू पागल है। चुप रहा, पहले चुप रहा। मान ले ये पागल है, ये नहीं पागल है, कहत रहन कि वो हमसे चुम्मा मांगे रही। के मांगे रहा? ए। हाँ? कुछ नहीं, ये पागल है, इनका कहा तो पागल है, तो कहा तो पागल है यार? चला भाई, गलती हो गई, चल तेरे घर। लिया चला जाए, मात मात, तो पागल ही भाई, जा पागल खाना उठाओ जल्दी। माफ कर दे भाई। भागा ये, भागा लगे, भागा ये से। तू कहाँ अगले पगले चक्कर परी रहत बाबा ये? यार, हमका का पता रहन कि इस तरह ये करी है। तो दुनिया आगल पागल सारे मिला रहत हैं। कि पागल है, एक देर देरी बैठा रहल। अब बैठा रहा तो ओकर ओकरे बाद हम कहे के बहका के भगा दी। ऐसे ही सही मान लिया चला अरे जाए। कौनो बहकाओ क्या चला तो अब बियाह करा दी। बियाह नहीं, हम कहा जा अपने भैया के लिया क्या फिर बात करत पहले बताई। तो भैया के लिया का तरह ले जा करावा, ले जा तो करावे दे तू अपने मखियन देखा के दे हेरे का ठवर। अम्मा की अगर माई की जा, चला। अपने साथे करे के। अच्छा। और का? आवा पगलाऊ कराई तो काम, कहाँ गया? चला, चला घरे। चला। अरे पागल आया बियाह करे। अरे कहाँ? माँ, बियाह करा जा, बड़ कुछ रह जाए। बाय बाय, टाटा। नहीं, हमार बियाह भाई होए। हाँ, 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 भाई बियाह करा दे, बाबा। तू ऐसे 4 साल से गड़बड़ावत आ, अब वो जरा बियाह कइले यार। अच्छा ठीक है, चला हम मामा से बतियाई के तो हम लड़की देख। देखा इनका। हमार बियाह करा जा भाई, अब जले कूद के मर जावा। हमार बियाह करा। मेहरारू चाहिए ना? हाँ, मेहरारू चाहिए। तू उतरबे तब देबे। ए, तू पढ़ावा दे, हमका करौते ना है। अरे यार, भाई, तू का करे पढ़ाऊ यार? एक दिन मिली रही, वो जवाब दे दे। अरे यार, तू तो उनकी सुंदर मेहरारू। ए, तू 4-5 साल से ऐसे कहा था, अब वो कहीं ले आ, चाहती हूँ, आई ले आ। पक्का है। कहाँ चाटी हुई क्या अभी? अब वो ठंडी में, अब वो तो ठंडी दोनों परानी सोवत है, अब अकेले में कोल्लैया गिरी थे। कोल्लैया नहीं गिरा, बाबा। नहीं, हम नहीं, थोड़ा बहुत तू पढ़ावत है। पढ़ावत ना है ना? आओ, उतर गया। तू हमार कसम खा दो। हाँ, तोहा कसम खाते टकला हूँ, तोहा बियाह करा दे बाबा। कब करोगे? अब की लगन में 15 फरवरी के पहले पहले तोहा हम बियाह करा दे। 15 फरवरी दूर है। तो कब करबे? ई लगन में हमका कराए दे बियाह भाई। ससुर मरपख लागा, अबे कहाँ लगन चलती है? मरपख में बियाह ना हो। ना है बे। मरपख में कौन लड़की भाई, ई चैतू हम कराए दे बस। हाँ, ठीक है, चैतू हम करा दे। हाँ, नहीं, तू बढ़ावा था, हम ना करावे। अब की कर्जा लेके तो हम बियाह करब, छुट्टी मिल जाए तो। हाँ, काहे हम पागले आदमी का बियाह है ना, वो ये सब कर चिढ़ावा दे रहे। अरे, सारे के या चिढ़ावा दे, हमारे भाई के या। अरे। इतनी सुंदर मेहरारू लाऊं ना, क्यों? ऐसे, ऐसे तू 1 साल से पढ़ावा था। पढ़ावत ना है। कंफर्म बा, बढ़िया मेहरारू लाऊ। न लाया था। ले आऊ आपकी हमहू से गोर मेहरारू तोका ले आऊ। न लाऊबा तब तो मेहरारू ले ले। हाँ, ठीक है। पहले उतरा तो। पक्का? पक्का, अब। चलो ठीक है। कहाँ पागल, पागल चला गया। बाप रे। तो आज चाहिए हम बियाह कराऊ। छुटकारा पाई, ये तो ये मुंह भागत रहा है, तो हमका लात हाँ, हमार बियाह करा जा ना। हाँ, ठीक है, चल घरे, चल घरे। हमार ढंग है ना, बियाह कर।